कहिया, कहिया आए? अरे यार, आए होता, 2-3 दिन होता आए हैं। 2-3 ना आए, कुछ ना बोले ना यार। अरे यार, का बताए, हमार पापा अगुवाई हमार करवावत हैं, का बताए, लड़की सही ही ना है यार। क्या करावत हैं? हाँ यार। तो का भवा, कैले बियाह हवा? अरे यार, लड़की रच्चू नाहीं सही बाटे। अब तेरा क्या होगा, अरे यार, कालिया? का बताई, लड़की पूछबे मत करे, होई अगुवाई गुवाई होई तो करवाओ यार। अगुवाई यार करत रहे, लेकिन छोड़। काहे के लड़की? काहे के यार, लड़की वाले बहुत भाव खाते। सारा दुई कमरा, तीन कमरा बनाई ले ही तो बुलेट लेबै, चार चक्का लेबै। हाँ। ये सब मांग करे थिन। अरे यार, ऐसा सुना, हमार ऐसे करवाई देता यार, बुलेट उलेट ना लेबे, जाना है। बुलेट उलेट ना लेबे? बिल्कुल ना लेबे यार, ऐसे सदिया कतौ लहवाई वहाई देता, बढ़िया रहता है यार। काहे सदिया बदे उतलान है इतना? अरे यार, का करी, परदेस से आए, कम से कम जल्दी होइ जात, कम से कम घरवा के काम तो हम तो होए बढ़िया। अच्छा, घरवा काम खराब हो, घरवा केउ करे वाला ना है बा? नहीं यार, एक मारी का सोचा थे ना, जल्दी करवा देता, वो चला जाए तो आराम से फर्स्ट क्लास। अब बुलेट ना गाड़ी कुछ ना ले। लेकिन अब यहाँ लगने तो हो न पाए। हाँ। हाँ। तब? अब वही नवंबर दिसंबर में देखी, बा एक की बा देखे अब। अच्छा। लेकिन फिर तब मांग उंग मत किया भाई। मांग उंग ना करे, बस तू सेटल कराई दे बस। बाबू से अपने पूछ ले है। हाँ, बिल्कुल पूछ ले भाई हम। हाँ ना? हाँ। हाँ। दाली भात बियाह कराओ लेकिन। हाँ, हाँ, बिल्कुल चले। चले? हाँ, चले। चलो ठीक बा, देखी थे। चल अच्छा ठीक बा, चली तब। हाँ। बाद में मिलब ना। कहाँ जात है? जात रहे यार, थोड़ा वहाँ मैदान वैदान करे हुए ताले में। हाँ। हम तो ही देखा, ये माई बैठ गया, हमका पूछ पूछ ले। जा, हम चल दुकान पे। हाँ। जा। चला ठीक। जा, जा। जात है ना? चला। चला ठीक, फिर मुलाकात होए। हाँ, हाँ, ठीक बा। चला।